अरे भाग चला भौजाई, देवर धक्का मारत है। अरे आलू भाटा के तरकारी करुआ तेल मांगत है। अरे सोना पर कै सुगना। अरे हे कल्लू। हाँ? अरे का हेरत हो? यार, हम ई सोचित है कि पूरा जतरा गाँव में कुआँ है, सब पानी सुखाइ गा। हाँ। यही कुआँ में काहे भरा रहत है? ये कुआँ में नाहीं जानत हो। हाँ। गाँव भर का दुल्हा एमहन नांघत है। तो भाई घुमावत है, प्रभु के कृपा है ये पर है यार। यह बात। कहाँ चले इधर रगात है एकदम? अरे आप नाहीं जानत हो। हाँ। बनसुग्गी खिया नाच है ना। बनसुग्गी खिया नाच है? तब और का, तो वही चलित है, अपन को छुट्टा पानी करवाई ली, 10-5 रखे हैं हे यार, एक बात जान लो, बड़ी कटीली नचनिहा ओकरे खिया आवत हैं जय बाजी, हमें तो पता ही नहीं चला, कहिया है, आजे? आजे है यार, तू कुछ पता है, आइस नहीं आवत रखा, तू रहबे ना करे, वही घरे जाओ पूछो। यार, आइस तो अइबे करी, पटीदार हुआ, लेकिन एको रुपया है यार, नाहीं सब संझा कौन में नाच देख पाई। गोहूँ निकालो। ए यार, गोहूँ यार, हमेशा हमेशा ना निकरवाओ, जानता हो, बप्पा हमरे मोहारन पा बैठा रहत है। अब भैया, हम दुई बंडल बीड़ी और एक पैकेट 555 सूखा तमाकू, ये रख लीन है भैया, और जैसे छुट्टा करवाओ चौराहे पे यहाँ। कै रुपये के छुट्टा करेगी? ज्यादा नाहीं है, कुल मिला के 50 रखे हैं। भाई, 50 रुपये में का होई यार, 5 बाजी देबो, खतम होइगा रुपये, कम से कम रुपया तो 500 हुए के चाहिए। भैया, इतना बड़वार मनई नहीं है, लेकिन आगे बोरा बिछाई बैठे खाई तुम्हें बताई नहीं, देते। ये सुनो, हाँ? ऐसा है, जब रुपया धरे रहो तो कुर्सी भी दे देते हैं ना आगे वाले की, बैठे हैं तो भैया आए रुपया दिया है। सुनो, ऐसा है, हाँ? एक काम करो, हाँ। आओ चीज खेत के लंग तो बताई। चलो। जुगाड़ हो जाई पैसा का यार। चलो, देखे। आओ। तू समझत नाहीं हो कल्लू, जुगाड़ हो। ए काका। क्या है? पाँय लगी। काका, पाँय लगी। का, का? अरे, जिंदगी तोहरे नाहीं देखात है, कहाँ रहत है ऐसा ही? हैं? नाहीं देखात है? तुमने कहा तोहरे जौन है लफंगा है चिनगी गाँव में घूमे, देखाए का सुबेरे जात है, संझा का आवत है, चिनगी में बहल्ला है, थोरे तोहरे अस के खाए के बहल्ला ताने घूमे पूरा गाँव में छू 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 करे, ताश पत्ती खेले हो। तो हैं? करत का है ई, हम पूछे करत का है? चिनगी बहुत बड़ी नौकरी पाइ गए है। हाँ? हैं, बाबू होइ गए है तोहरे अस अनपढ़ गंवार नाहीं है, बहुत पढ़ी लिखी नहीं, मेहनत से, समझे? काका, स्कूल में बस्ता जौन है ले लेके छटकत रहो डंडवार, तब तू घूमबो ना गाँव में, तब का होई? चिनगी मेहनत किहिन, आज बहुत बड़ा अधिकारी बन गए। अरे, कहा 300 पर हम लोग नहीं काम करी था यार। 300 पर काम करी था यार, अनपढ़ के का बोल दियो? नहीं, नहीं, तू अनपढ़ के का बोलो? 17 नंबर इनके रहा, 16 नंबर हमार रहा, दूसरी में यहाँ कम पाए रहन पे हम लोग। बात कर नहीं, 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 ठीक है। हाँ, हाँ। बहुत पाए रहो, तब तो आज एक गत पा हो, 17 माले पा चढ़ के जब पेंट मारो वैसे ऐसे, अच्छा। और कुछ करे लायक रह गयो है? घूमत हो यहाँ गाँव में चिनगी, चिनगी का नाम ना ले दोबारा अब जो है। काका, गलती होइगा, गलती होइगा, चलो, कोनो लफंगा, लफंगा चिनगी का नाम ना लड़कत है, इज्जत से कहो, चिनगी भैया, चिनगी सर, ऐसा बोलो। जा तू कहा, तू कमाए जाता है, हमें कह देता चिनगी सर, बात कर, चलो, है, गाँव के नाम रोशन करे है लौंडा हमार, नौकरी पाए से अधिकारी है, कोनो बात है? लगता कि अरे सारे हो, देखो, मूडे खराब होइगा इनसे बात करके। चलिए जौन है घरे अपन देखे लौंडा। अबे हे, हाँ? ये बताओ, ये यार अबे तक ये साला गाँव में जब घूमत रहा, तो ये कतरी बड़ी नौकरी पाइगा यार? बे, वो पाइल कुछ ना होई। हाँ। वो दाल में काला है। दाल में काला नहीं है, हाँ? ऐसा ही तू सही नहीं देखात है, मैं तो लागत है नौकरी वो पाई चुका है। नहीं यार। हाँ। चलो, ट्राई मारा जाए, ये करत का है? ऐसा है, इनके घर के अगल बगल लाग रहा है, ये कौने रोडन निकलत है, कब निकलत है, और पूरा, जब पूरा डिटेल ले लो, तब चिनगी से पूछा जाए कि का बात है भाई, कौन अरे, पहले वक्का छोड़ो, नाच के व्यवस्था करो, तब बताई। चलो, गोहूँ यार अपने घर के पीछे धरिया है। गोहूँ नहीं यार, हम बोरिंग गंज जाते हैं ना, आवो चलो, तो, चलो, बताइए। आवो। ओहो, बड़ी गर्मी है। पिताजी। हैं? प्रणाम। राज कर, राज कर। चल दे भैया। हाँ, ऑफिस के टाइम हो गया, तो हम कहाँ निकले अब? नहीं, नहीं, बहुत बढ़िया। जाओ तू तो नाव रोशन करे हो बिल्कुल एकदम से हमार। ऐसा है, आराम से जाओ, गाड़ी घोड़ा देखता है। हाँ, हाँ, ऐसा ना हो कहूँ, आराम से जाओ, थकने से कुछ दिन तू जाओ, तुहैं अबकी जैसे गन्ना बिकात तैसे मोटरसाइकिल लाई दी। ठीक है, ठीक है। मोटरसाइकिल से जाओ और तनख्वाह तू भाई पाइबो, तू अपने से ले सको था, अब हमरे ऊपर थोड़े निर्भर रहि गयो। हाँ, वगैरह तो कोई दिक्कत नहीं है। भाई, जब कमाए लाग्यो तब तोहरे लिए क्या दिक्कत है? ठीक है बच्चा, ठीक है पिताजी। जल्दी आयो घरे, हाँ, आराम से आ जाओ समय से। अरे लड़का हमार नाव रोशन कर देस, पूरे इलाका में है कि पंडित का लड़का तो नौकरी पाएगा, अधिकारी होएगा, अधिकारी। वाह बच्चा वाह, बहुत सही। बनई तमाखो सजई बरात। अरे यार, तू गाना ना गाओ, बारात ना सज पाई हमार तहा। आय। ए, ए, अरे, अरे बड़काओ, चंगे भैया, हैं? इधर आओ, इधर। अरे आओ हो, का हाल है? हाँ, हाँ, बढ़िया है, बढ़िया है। का बात है, बताओ? सुना है, अधिकारी बन गयो है। और काम कौनो शक है का? लागित ना है का अधिकारी? नहीं, नहीं, लागत तो एकदम अधिकारी हो भाई, जौन मेर पैंट शर्ट पहिने एकदम जगह जग हो। तो हम पूछे वाली कौन बात है कि अधिकारी लागत हो कि ना? अच्छा भाई साहब, थोड़ा हमरो लोगन कहूँ जुगाड़ है ओमन, झाड़ू पोछा मा ना? अरे यार, जाहिल जट गंवार आदमी, तोहरे कुछ करे लायक होते तो अब तक लग गए होते, हमरे गाँव के हो ना। गाँव का? जाने थे कि साथी संगति खोए यार, हित में तो का सब गाँव के। अच्छा, एक बात बताओ। साथी यार, जाने थे कि तोहरे केथू कर्थ लायक ना हो, गोबरो गुहनाई बहाए पाइबो, तो का तोहरे का अच्छा, एक बात हम कहा सुनो, बड़को। हाँ। चपरासिन का नौकरी देख लेते हो तो हम लोग फाइलें इधर उधर करते हैं। हाँ। देखो यार, हमार ड्यूटी के टाइम है और दिमाग तो खराब करब ना, तोहरे केथू करम लायक ना हो भैया। ये तमाकू खाओ और गाँव में घूमो, बहल्लई करो, हम्मे चले दो यार। दारू पियत हो, हम्मे बतावत हो। हाँ। का कहे, का कहिस बे, का कहिस? तो कुछ नहीं बोला है। नहीं कहे ले जाओ भाई। हाँ, तो जबान संभाल के बोलो। पैसा आ जाता तो सबके रंग बदल जाता है। हैं? तो सारे पीछा करो। हिचकिचात रहा यार। हिचकिचात नहीं रहा। चलो, एके पीछे पीछे ये कौन नौकरी करत है, कहाँ करत है, पूरा पूरा डिटेल निकाल के तब आ जावा जाई हम लोग। चलो, पीछा करो, चलो। पीछा करो। हाँ। ओ हो हो हो, चली जल्दी भैया, आज फिर देर होइ गई ना, ठेकेदार तो बहुत बोली आज फिर दादा। आओ, आओ। ए, किशोरे, हाँ? अबे, ई तो गारा माटी करत है यार। हाँ, बड़े बउरा। हैं? ऑफिस बताई रहा ना? हाँ यार, बताई तब ऑफिस रहा। तो हमें लागत है, ई मुंशीगिरी उरी करता, थोड़ा भौकाल टाइट करे है गाँव में। ये बात तो तोहरो सही है, ऐसा है ना, हाँ? या इधर आओ, लुकाओ, अब देखा जाए ये करत का है, बताई। हाँ चिंगी, कै बजे आवत हो काम एक? अरे भैया, तनिक देर होइ गया, बस तुरंते बदल के आए थे, टेंशन ना ले, 2 मिनट लागी बस। आइ गएन, आइ गएन भैया, ना चिल्लाओ हो। आज के जाके, हो जाए, ये सोचे? हाँ? अरे, ई तो साला लुंगी पहिनत हो, कहत है ऑफिस मा काम करीत है। अबे, ऑफिस मा नहीं, हाँ। ई साल लेबरई करत है हियाँ। हमहू लागत है 200 रुपये लेबरई करत है, लेकिन हे, सुन लो, ऐसा कुछ बोले के नहीं है। इनके बेटे के वीडियो बनावे दो, तब बताई। हाँ, बनावे दो वीडियो, तब इन्हें बतावा जाए गाँव पा। इनके बाप सार जो है, वो बहुत रगड़े रहे हम लोगन का। हमें तुम्हें कहत रहे ना कि बहुत बड़ा ऑफिस मा काम करत है। HD में बनाओ, DSLR वाला कैमरा है का? हाँ, अरे बहुत महंगा है मोबाइल यार। HD में बनाओ, HD में। क्या बनत है, देखो लुंगी पहनत है, एकदम क्लियर है, देखात है चेहरा वो कहीं। तेरे के साला नंगा है का? अच्छा, अच्छा, अच्छा। ये हल्ले तैयार है क्या ना, मंगौछा खाली ले ली बस। हाँ मिस्त्री, बस। यार लो मिस्त्री का। करो यार। अरे लियो, तू और परेशान करे रहा था यार। ला तसला खाली करके जल्दी दो। कलुआ, हैं? बड़ा देर होई गा रे, छुट्टी होई जाए चाहिए लेबरन के अब तक। छुट्टी होई गा होई, 6 बजे वाले, आवे में भी तो समय लागत है। अरे मान लो थोड़े मसाला बचा होई तो कहीं होई कि ऐसा है, हूँ भैया पूरा मसाला खतम करके तब जायो। अरे आ जाते तो मजा आई जात, जो हम लोगन सवेरे हड़काइन रहा। नहीं, नहीं, नहीं। निकाला जा। आवे दो तब उन्हें बताइए। आवत, आवत। आवत, आवे दो, आवे दो। साहब, आवत। ये देखो, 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 कहूँ लेवा माटी तो लेवा नहीं। तो नहीं लाग है भैया, मसाला वसाला, हाँ, चिकन तो है। अरे। अरे सर, नमस्ते। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अरे, ईंटा ढोवे के रहा, कै रुपया लेबो? 500 लेबे भाई। अरे, ई का बोले बे, ई का बोले? मने हम तो का ईंटा ढोवे वाला नजर आई थे मने। हाँ यार, तो हो वैसे बात करत हो। हाँ? मने अधिकारी साहब पे मन जाके पेन डोलाए के पैसा कमाए वाले व्यक्ति से तू काठो ईंटा ढोए। हाँ। ये तो बालू सिमेंट ढोता ना, मिस्त्री पहुँचावत है। अच्छा, अच्छा, नहीं जान पायो? अच्छा, इन्हें दिखाई भी साहब, यार तुम्हारी नौकरी का जो है पूरा सिस्टम देखिए, आप का का करत हो। हाँ, ये लुंगी बदले। लुंगे, हाँ, हाँ, मसाला जो है, मसाला दे, मिस्त्री दे, हाँ, हाँ। हाँ? हाँ, इन्हें हो, इन्हें हो। कपड़ा बदलत है, देखत नहीं है। का हो, अधिकारी साहब? का बात है? साहब? अरे, अरे, किशोरी भैया, कल्लू भैया, यार, ये वीडियो कहूँ देखाओ ना बाबू, डिलीट कर दो यार, हमरी इज्जत के सवाल है, हमरे बापे की इज्जत के सवाल है बाबू। नहीं। अरे, सबरवा का बोले रहा? हम लोग तो गाँव के लट्टा गोबर गू उठाने लायक नहीं, तो डायलॉग मार के गए। गलती होइ गई भैया, गलती होइ गई बाबू, अब कब्बो जिंदगी में ना कहबै। अब चलो ठेकेदार से कह के तोहरन के काम धाम लगवाइ देबै यार। ना, हम लोग इतना यार मूर्ख थोड़ी ना है। कुछ पैसा ला हम लोगन का तो हो सकत है बात छुप जाए, तो पूरे गांव हल्ला होई सबेरे। नहीं, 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 रुको भैया, रुको, रुको, पैसा कौड़ी कहा था? हाँ। चल लो, पैसा दे दी था। खर्चा पानी अगर दियो तो या देखो, 200 रुपया दिहाड़ी मिला रहा, ना, ना, 100-100 बांट लो भाई, ऐसा ज्यादा है ये ना है इनके रुपया इन्हें दे दो, ना चाहिए। अरे छोटा मोटा बिजनेस करिए थे यार हम, फिर वही अरे ले लो, कोनो बात नहीं। देखो भाई, कल सुबह तक अगर 10,000 हाथे में ना आवा 9 बजत बजत, तो एक वीडियो जो है ना पूरे गांव में फैलाई। तो लेके खर्चा पानी के तौर पर रखे हम लोग। अरे कल्लू भैया, देखो कोई दूसरे तीसरे के ना देखाओ यार, हाथ जोड़ी थे बाबू, तो? इज्जत के सवाल है यार। चलो यार, चलो, कोई बात नहीं, चलो, चलो, किशोरी भैया, है कल्लू भैया, अरे यार, हम दिहाड़ी के 200 रुपया कमाए वाला मजदूर मने भैया, 10,000 रुपया कहाँ तोहरन का लाइ देबै यार? ओहो, 10,000 रुपया कहाँ लाइ दे हैं, ये बताइ दो मने। यार, हमसे क्या मतलब है यार? मतलब हमसे तुझसे का है, वो से कोई बात नहीं जान रहा है। फैलाओ पूरे गांव में, का दिक्कत है नहीं, नहीं भैया, नहीं भैया, ये गलती ना करो ना, हमार बाप फांसी लगाए मर जाए भैया। बस वही मुद्दा तो बापे वाला है। मने 50 बीघा गन्ना बोए इनके बाप, हर साल, हर सीजन में बैंक गरवात है, रुपया अतरा हो जात है और 10,000 रुपया तू ना लाई पेबे अपने बाप से। अब ना लाई पाए तो बेइज्जती करवावे और अरे बाबू, हमरे खाते में नाहीं रखा रहा था यार। गाँव वाले ग्रुप में छोड़े जो बताई। अरे नहीं, नहीं, नहीं भैया, नहीं भैया, नहीं, ऐसा गलती ना करो भैया, नहीं, कसम से हम बर्बाद हो जाब, हमें मार भगाए दिहे, हमें फांसी लगा दिहे, बहुत बड़ा दिक्कत है, खानदान तबाह। सवेरे 9 बजे तक, ज्यादा टाइम ना देबे, अगर 9 बजे ना दियो तो 9 बज के 10 मिनट पर भाई पूरे गाँव में वीडियो पहुँच जाए। चलो यार, दो बंडल बीड़ी खरीदिए। चलो बताई, चलो, हमलो लाग है बहुत तेज। अरे यार, बहुत गलत बात गेन। अब कौने में 10,000 रुपया लाए के इन्हें लोगन का दिया, अब बाप से मांगी तो कहिए, "बेटा, तू इतना बढ़िया सर्विस करत हो, नौकरी करत हो, तू 10,000 रुपया हमसे मांगत हो।" अरे यार, अब चली घरे, कुछ दिमाग लगाए पड़ी, नहीं तो कहूँ ये दिखाए दिन बाप का हमरे, तो उ तो बेचारा फांसी लगाए मर जाई। कौन में पैसा उन्हन का देबे, बहुत गलत बजाए दीनी, घर आइ गए। भगवान, बड़ी गर्मी है भाई, हमरे चिंगी ना आई आए। पाँव लागी पिताजी। अरे, राज करो, राज करो। अरे, आइ गो भैया। हाँ, हाँ पिताजी, आइ गए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, ऐसा है कि जाओ, हाथ मुँह धो। अब देखो, अम्मा का बनाई है तहार, कुछ तोरे लिए बढ़िया बढ़िया आज बनाई है, बढ़िया। कहत रही कि चिंगी हमरे आई है, तो उनका बहुत नीक लागत है। देखो, अब आलू आलू लेके आए हैं, सब बनाए ही बैगन वैगन का भैया। पिताजी, एक बात कहा चाहित है। का भा? कुछ समस्या है? नहीं, नहीं, समस्या ना है, बहुत खुशी के बात है। है का? बात ये है कि जैसे बड़े साहब हमार कहनी कि जैसे चिंगी तहार प्रमोशन करे के भाई, और बड़ा पद देक है। हाँ, अरे, तो बहुत बढ़िया बात है, बहुत बढ़िया। अब 2 किलो लड्डू कम बंटवाई थे। तब सुनो, ई बात है कि जैसे मैं कहनी 10,000 रुपया लागी बाबू करे लिए। अरे, अब देखो, ऐसा है, घूस तो भाई हर जगह चलत है यार। यार, दुनिया में घूस सब खतम हो जाए, लेकिन घूस ना खतम होए भाई, सरकार चाहे जेके आई जाए। तो कौनो बात नहीं है। अच्छा, ठीक है, 10,000? हाँ, हाँ, बस उतना है। कुछ मोल भाव नहीं करियो? अरे, अब हम कह रहे हैं कि कुछ रियायत के लिए, तो कहेन भैया आगे साहब लोगन का दिए रहा था ना। नहीं, सही कहा तो भाई, ऊपर से नीचे तक सब मिला है हो, तू का जानत हो? तभे खात है। अच्छा, ठीक है, प्रमोशन कर दे तो तनख्वाहो बढ़ जाए। हाँ, वो तो बढ़िया जाए पिताजी। बहुत अच्छा, ऐसा है तो सुबेरे निकलो, निकलो, तुम्हें देते कि अजुने ले जाए खाए। नहीं, अजुनिया ना, अब सुबेरे न देव समझो। हैं? हाँ। ठीक है, तो सवेरे ले जाओ, पैसा के व्यवस्था कर लेबे हम, कोई दिक्कत नहीं, रात में करी थे। ठीक है। जाओ, अच्छा, हाथ मुँह धो, उतनी बढ़िया उढ़िया खाओ, तो निकलवाओ, हम तो कहो चटनी पीस ले बढ़िया, हैं? लहसुन वहसुन डाल के। ठीक है, ठीक है पिताजी। वाह, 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 का बढ़िया खबर सुन के मन गदगद होइगा। लड़िका का हमरे प्रमोशन होइगा। अब चली था तनी गाँव में चोंगई पलई का बताई आई कि लड़िका हमार बहुत आगे निकरिगा। और तनी जरे सारी। यार किशोर, हाँ? आया ना यार, टाइम ओवर होता है, अब्बे वीडियो चला जाई। कहावत तो है, का हो? अरे साहब नमस्ते। बटन दबत ही वाले रहन। अरे भैया यार, काहे परेशान करत हो बाबू, गरीब दुखिया मनई कहिया यार। ला दबोटो हो बटन। ना, ना, ना दबोटो ना यार, ना अच्छा करो यार, लो पैसा लाए हैं मान ले, यहाँ हमर लोगन के यहाँ आगे निकले है ना। देखो भैया, देखो, 10,000 तुम्हें दे दी था, लेकिन कल्लू भैया, हाँ? एक काम करो, वो वीडियो डिलीट कर दो भैया। ले लेबे, हाँ? गिना बे, वो अच्छा, गिन ले। मेहनत के कमाई है हुआ। हाँ, मेहनत की पहले गिन ले दो, तब बात करो, बीच में टोको ना। हमार बाप खेते में हियाँ बैल के मेहनत करके कुल पैसा गोलियाए रहा भैया। तो वैसे भी हो भैया। 99, 98, अब गिने तो है। 20 का भी नोट पड़ा है यार। अरे, चार बार कंजूस आदमी है ना यार। है भाई, 50 रुपया ज्यादा है। ठीक है, जाओ निकलो, छुट्टी दिहन तुम्हें, जाओ। तो डिलीट कर दो भैया वीडियोवा। डिलीट होइ जाए, काहे बात करो, निकलो यार, चलो हो। चलो। चलो जी, काम जाओ, निकलो। हाँ, चलो बताइए, हे सुनो यार, हे किशोरी। हाँ? काम में ना चलो। हाँ। अरे यार, चलो कहूँ माल वाल लिया जाए, जब रुपया होइगा तब कौन टेंशन है? अरे यार, तो अच्छा चलो। अच्छा चलो बताइए, हाँ, चल क्या? कल्लू भैया, हाँ? माल तो सारा खतम हो गया यार। यार, का जरूरत रहा नाच मा नचनिया हाथ पकड़े? जब जानत हो लड़का होय, तब हाथ पकड़ लियो, बुसट फाड़ देस कि नाहीं फाड़ दे? अरे यार, फाट जाई, जान लो, लड़का ना होते तो उन्हें बहुत मरतन। बा यार, तोहो माल ले लेते हो तो कुछ होशे हवास नाहीं रहते। यार, 5000 तू लौंडे के पीछे उड़ाई दियो, रुपया एक्को जेब में बचे नाहीं है। बात तो सही कहा थो, कल्लू। हाँ? टेंशन काहे लेत हो यार? हाँ। अपना बैंक है ना चिंगी। अरे हाँ, सही कहो। मिला फोन कर दो कि अब तो गयो आगे, हीरो बनाए कब छोड़ब। मिलो। घंटी जात है, लो बात करो। हेलो, अरे भैया के किशोरी बोली था यार, जान लो तू हीरो बने वाले हो भाई। आज संझा भरे में है तार पिक्चर रिलीज हो जाई, पूरा गांव थिएटर में बैठ के देखी। हैं? का कही था? अरे ऐसा है, तू हमसे मिलो, हुए हो बालू ढोवत हो, तू जल्दी आओ हमसे मिलो बेटा, नहीं तो तहार मामला होत है अरे बता दो, बर्बाद कर दे, बर्बाद। अरे नहीं बर्बाद का यार, माल देहे तो ना बर्बाद हुइहैं, अब नहीं देहे तो भाई हमार कौन गलती है भाई? का बताओ थे, पूछो, पूछो, जल्दी पूछो, कह दो टाइम नहीं है। आओ, आओ, ठीक है, मिलत है, वही अड्डा मिलत है। आवत है, गार फटी हिस्सा लेके। भाई? तब? आवत है? यार, लेकिन एक चीज बताई भाई। हाँ? अरे यार, सार हमरे और हम मोबाइले चोराई के धइ लिया, ना तो कहो काम देत है। नहीं, फायदा का है, लेकिन वो आवे तब न निकारा करो। अरे हाँ, सही कहा। हुए बैठो है, आई जाए तो माल उठा निकारी। चली जल्दी जल्दी भैया ड्यूटी। पिताजी, हैं? पिताजी ना है? ओ पिताजी, पिताजी, पिताजी ना आए हैं? हमें बेटा दोनों लोग कचुआए भी हैं, अब हम करी का? 200 रुपया तो दिहाड़े मिलत है। पिताजी ना है, जुगाड़ लगाए दिए, कट्टा चौरा निकाल दी भैया, कुछ तो व्यवस्था हो जाए, नहीं कहूँ वीडियो वायरल कर दिए तो बड़ा गड़बड़ हो जाए। का बताई, इन्हें दोनों मिला इतना कच्चा कइ दीनी, अब कि तो हम मर जाई कि तो उन्हें का मार डारी। तो कहूँ गलती से हमार बाप जान पइहैं तो उहें फांसी लगा के मर जइहैं। कचाई गिन। अरे, नमस्ते भैया। इधर आओ बाबू, नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। ये बताओ यार, सवेरे धोखा देकर निकल गए। ना, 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 धोखा दे के ना निकले रहन। असल में सवेरे यार जुगाड़ लगावे लागे रहन ना, बप्पा हमार रहे ना, तो ये कट्टा चाउर निकाल दिया ना, तोहरे इनका पैसा भी तो देख रहा थे भाई। का बहुत तार हित आदमी होई, तब बटन नहीं दबोता है, नहीं तब ले तू तो वायरल हो जातो। लाओ पैसा लाओ। एक ही छोड़े। हाँ? ऐसा है भाई ना। ये हम आज के 200 रुपया दिहाड़ी भी है भैया। हमें लगत है चश्मा तोरे ऊपर सूट करी यार, एकर लगाओ। ए, ये घड़ी देखी यार, बहुत निक लागत है। कै रुपया के लाभ रहा? अरे लाए का रहा यार, लियो। 1800 के हुआ यार। अरे कोई बात ना यार, रुपया रखियो कि लगाई बटन दबोटे, बोलो तो दबोटे यार। कल्लू भैया। भैया, देखो पुष्पा घर लागी था यार। अरे यार, बहुत सही लागत है। ए कल्लू भैया, ए, अब तनी रहम कइ दो बाबू, एका वीडियो डिलीट कइ दो कि फांसी वांसी लगा ली हम। अरे हो जाए, हो जाए, हो जाए, तो जाओ घर। तो हल्ला कोई देख ली तो दिक्कत होई। देख ली तो यार हम वीडियो का भैया। चलो, चलो, चलो यार, चलो। चलो, भट्ठी चली यार। भट्ठी? हाँ, काम है। अरे चलो, बताई, चलो। चलो, चलो। आप बड़ा आदमी तो समझ यार, तुम्हारे पास घड़ी, हमारे पास चश्मा। कल्लू किशोरी, हमार बहुत जीव कच्चा कइ दीनी। आज हम अपने पिताजी से बताए दिए भाई, चाहे आर होई, चाहे पार होई, बिना बताए छोड़ब ना, चाहे जौन होई। अरे, ये का होइगा हो? बहुत परेशान हन पिताजी, बहुत दिन से हम। हाँ, चोट आई हो का? ओ, चोट लागे? ना, ना, पिताजी चोटाने ना आए हन। क्यों मारा है का रे? हैं? ना, कोई मारा भी ना है। ना, ना, मारा ना है कोई। सब का बा? कुछ नौकरी वोकरी में तो कोई दिक्कत नहीं। साहब डांटी नहीं का? समझ गए ना, लड़का हो भाई ना। ना, ना, डांट दी पिताजी, होई। ना कोई डांटा है, ना नौकरी में कोनो दिक्कत है। तब का बात है, तब काहे जो है बुलुक्का काढ़े और मेहरारू रोवत हो? सुनो, का बात बताओ। सुनो, बताई थे हम पूरी बात, आज पूरी बात साफ साफ सुन लियो। बताओ, बताओ। ओ पिताजी। पिताजी, आज हम आपका एक साफ बात और बताइ दीत है। अभी तक तो हम आपका अंधेरे मा रखे रहन, हम कौनो साहेब सुब्बा नाहीं होई, हम दिहाड़ी मजदूर होई पिताजी।